तो माई, और अब भले है ना एकदम? हाँ बेटवा, भले ही। हाँ। हाँ, दवाई है, सेकऊ का, खाऊ का, दवाइया बा। अच्छा भवा तू चली गऊ, नहीं हियाँ जौन डॉक्टर जौन दवाई देत रहा कि सुखवाए देत शरीर पूरी। कहत है भैया, एतना भर ऐसे पातर के, हाँ। कनवा में हमरे डाल देहस, हाँ। डाल के नी, बरई लाग, हमरी हलकिया तक देखान, देखान, देखत बा। हाँ। निसारस 5 मिनट में, तो कहत यह कि न काने में कौनो ऐब बा, न पर्दा में कौनो, न लीलई में। ई जवन दवा, ई कान पहले पाक रहा है, ई दवा से ठीक होइ गवा है। ई दवाई पे दवाई सूखे के दे गए, कई नस जवनिया सूख गई। कस हो? या माई? का भाई? कब आऊ? आज आए हैं। आवा, बैठे हारी, आवा। और रहू भले? हाँ, हाँ, भले, भले। जय राम भैया, जय राम। हम और जात रहे खेते। हाँ। देखिए, आइए, हमको लाओ, बतला ली। हाँ, यहाँ सबेरवा गए हैं, हम तो स्टेशन से लिया आए हैं। आराम है माई? हाँ भैया, आराम बाटे। तो भैया दवाई लिखे से, दवाई लिखे सनी, देहे सनी, गैन भैया ले आए हैं। अच्छा माई, मशीन उशीन में चेक किया? हाँ, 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 मशीन से हमार उ ना हुई, सीटी स्कैन। सीटी स्कैन ना भला? नहीं, वो जवन जहाँ हमार छोटकवा काम करत है, हाँ। वो मालिक का है फूफा है डॉक्टर। वो, हाँ, वो सीटी स्कैन करत। अच्छा, अच्छा। तो भाई, कहेन धर्मेंद्र कि हमरे अम्मा कैसे ऐसे बात यह है, कहेन हम कराउब। हम कराउब, तोहार अम्मा ही तो हमारी अम्मा है। हाँ, हाँ, हाँ। हमार फूफा करत ही। तो यही अंतु को तोहरे पनवारी है। तो धर्मेंद्र से बहुत बनत है। तो वो पाने का, चाहे का, सिगरेट के सब दुकान धरे यहाँ। उठा के लगा हॉस्पिटलिया के, लाल बत्ती के। तो वहीं पर वो रोज सिगरेट, पान, चाह कर लेती, तब ड्यूटी खड़ा हो। तो उनको तो रोजे धर्मेंद्र देखें। तो वही दिन कह कर कि तुहिन है उनकर फूफा डॉक्टर साहब, नमस्ते कहेन, कहेन हाँ। कहेन तू कैसे जानता है? कहेन कि हम उनके ही काम करी थे। मतलब कुल मिलाए के, हाँ। कौनो कुछ काने में दिक्कत ना आ रही ही, कुछ ना। बस खाली दवा दे के उ डॉक्टर समझ ना पाए हियाँ वाले। हाँ। हुआँ गए अच्छे अच्छे डॉक्टर बड़े, हाँ। वो सब देखे। तो बोला कि अम्मा की उम्र कितनी है? तो कहेन 86। 86, 87 हुए। हाँ। कहेन कि उनके आँख, हाँ। रोशनी कैसे बा? हाँ। कहेन दोनों आँख बनी बैलेंस पर बा। हाँ। कहेन उनके कभो चोट चपेट कहीं लाग बा? हाँ। कहेन सिर में उनके तीन जगह टाँका लागा है। हाँ। चोट लाग गई। हाँ। कहेन का नई बीमारी फैलौबे का? कुल जगह जगह उ प्रतापगढ़ के स्कैन सीटी न होए। हाँ। ये कौनो हॉस्पिटल में केहू डॉक्टर इतनी उम्र के इनका नहीं सीटी स्कैन कर सकते। हाँ, हाँ। ये दोनों जब इनके कुल चुम्बक लागे। अरे वो चिमटी चिमटी लगा के तो काम यही में घुसेर देंगे, ओमा केहू न रहे। बड़ी मशीन रहा। जब वो मशीन में घुसेरिए तो झन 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 मशीन चले, पता नहीं कहाँ इनके। नहीं भाई, भले ना गए थे। हाँ, तो कहन तोहार माई उही में मर गई। हाँ, हाँ, हाँ। इसकी यही न जियत। नहीं, नहीं, घबराहट होत है। और वो आँख तो बहे हम चली आई। का करी? और खोपड़ी जवनिया, उ नवा घाव बन जात। नहीं, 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 नहीं। भैया, हम भले यह तो कहत ही भले चली गई, बड़वार डॉक्टर देख कितना चीज, अच्छी चीज तब का, अब हियाँ वाला लोकल डॉक्टर हैं, वो 2, 2.5, 3 महीने से दवाई करता है, सोचा सूखे वाले उनका ना, 3 महीना में। बुआ देन माई तो खुदे ही एक डॉक्टर अरे देखे ना है। माई कितना चिनचिनाए लाग रही है। हाँ, हम कहते हैं, आ जा। अरे, अब तब भले होत जा, भले होत जाबू। भले हो जाऊ माई। तो ई है बेटवा की। कहा ताई कुछ जने नंबर मांगत रहन, दीन के रहा, गा रहन कि ना है? दो तीन जने गा रहन बेटवा, जने बस्ती जिला का है। कहाँ के रहन है? बस्ती। बस्ती जिला का है। हाँ। अच्छा, वो तो उसी मिले गा रहन है। हाँ, गा रहन। वही दिन साधु आए रहन। हाँ। राम आए रहन, साधु राम आए रहन। अच्छा। साधु जी करा। 11 बजे हमरे यहाँ ग्लूकोज चढ़ा है। 7 बजे से 11 बजे चढ़ा रहा है। तो भैया कहीं माई कागज के कुछ लगवाई दे के बेटवा, कौनो दिन हम एक रोटी पाए ही, और कौनो दिन जबरदस्ती रहे हो तो दो रोटी। खियावत ना रही? ए, नहीं, हमका खाना ना देते रहे। हाँ? हाँ, हमका खाना ना देते रही। आ जाइए तो बताइए इनका सब। हमका दूध, जूस, दलिया, गेहूं का, अंगूर, संतरा का जूस, चुकंदर का जूस। अच्छा, एस कहा, हम तो घबराइ गए। हम कहे, "आइ जाए, नहीं हम दिल्ली गए ना, तो वो पतोहिया ना, कि बाबूजी।" दुइनो देते रहे। बाबूजी तो खियावत रहे, पतोहिया ना खियावत रही होए। हाँ? दुइनो। अच्छा। वो जो कही कि, "ना रे, हम ना जो भी आइए कि हमको एक लियाओ।" हाँ। हाँ, मम्मी, माई नंगई करत हियाँ। अच्छा, वो पतोहिए का है? हाँ। अच्छा, अब हम, चला ठीक है, हम तो उखड़ गए, हम कहे, माई के मरे, ना। जवन खात होई, हाँ। तवन खिया। अच्छा। ले जा एसी में ओलार। एसी में? हाँ, वही में। हाँ। ले जा वही में ओलार। आईसीयू दूसर होता है। हाँ, नहीं पता लगा कि एसी हो। एसी, एयर कंडीशन। वही में बेटवा, हाँ। अब ना कहें दादे राज, न बादे राज, मुरमुराए दामाद। अच्छा, माई। हाँ? सब बात छोड़ा। अब आराम बा। हाँ, आराम बा बेटवा, और 15 दिन के दवाई ले। जाए पड़े फिर कि नहीं? देखा, अब 15 दिन के दवाई जा, सिकैया बा, पिरात कुछ ना भाई, दुनिया जब सब देखत है बा, सब जोन देखत है। फिट हो गया है। आशीर्वाद तोरा लग जाए। नमस्कार भैया। आए हैं बिन इनका। सबसे मिला पहले वो, हाँ। कौन सी मिलबे भाई? हाँ। पहले हाँ, एमसी साहब से। जोन देखत है। भैया, हम बहुत ठीक हो गए। अब सब केहू राजी खुशी रहा, हम आए ही। अब फिर से भैया, माई अब रात में आप जोन खातन, माई कहाँ गया, कहाँ गया है? हम आ गए भैया। दिल्ली गए रहे भैया दवाई। भैया, माई दिल्ली गए रही, इनके खाने में बहुत दिक्कत रही, हियाँ से दवा लावा जात रहा, डॉक्टर के दिखावा के रहा प्रतापगढ़ में, लेकिन हियाँ के डॉक्टर बीमारी ना समझ पाए और कुछ ना रहा। ओकरे बाद जौन ते कहा नस सूजन यहाँ, ओकर सूखे के दवा देत, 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 देत मारे पूरी शरीरिया सुखाए देहन एकदम। फिर 2-3 महीने में हम कहे, "माई नहीं, हियाँ न ठीक है।" तो दिल्ली जौन ते भेजा गा, माई के लड़कियाँ रहत हैं नुआ दिल्ली में दू ठी, तीन ठी, तो वो सब जौन आटे देखभाल अच्छे से कहेन, माई के दवा कराएन, नागलोई में माई? नागलोई, नजफगढ़। नागलोई और नजफगढ़। हाँ, दोनों जगह मकान है। हाँ, तो हुआँ कुल रही, बहुत अच्छे से माई के दवा भई। आज जौन ते अंतु स्टेशन पे उतरी, सवेरे गए, माई के लियाई के आए हैं। हाँ। हम कहे एक दाएँ सब आप सबको बता दी, बहुत पूछत रहेन हैं। फिलहाल एक वीडियो में बतावा ग्राहक माई दिल्ली गए, हाँ, लेकिन आज सामने बता दीन जाता है। अब भैया जानता है, माई आ गए हैं, धार धार वीडियो भैया बनी। भैया। ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, बैठा। बैठ, बैठ। बैठ। भले रहे? एकदम ठीक रहे। हाँ। तो भैया जौन बाटेन ना, हाँ। जब तू हुआँ गए दिल्ली ना, हाँ। एक हमका बहुत मारत रहेन हैं। कहो। अरे, ये नवादी करत रहा। अरे, तो लड़का है तो तोहका मारे के चाहिए, अब क्यों मारे, हम आए ही। ए नौ मौसियो। पागली, मौसिया है ना तो है। हाँ। मौसिया मारत रहे। हाँ। अरे कहाँ मारत है इनका माई? झूठा बोला था का यार तू? अरे झूठ बोली यार। अब क्यों न मार पाए, अब क्यों न मार पाए, घबरा जिन, अब हम आए ही। माई, जब हम बाबू तोका घरे लिया आया, तो तू कहीं नहीं कहीं ओ कह दी चली गए रहू। हम बिसर गए बेटा, भुलाइ गए। अब का करें, नाही उतना जानकारी उतना ना है। समझ पाई, सब चीज नवा नवा बन गया है। वो हम सोचे हैं। ढेर दिन बाद स्टेशन पे गए रही ना। ढेरे कुछ देरी तो का। बहुत सोचबो करा था बेटवा। हाँ, सोचा। हाँ, नहीं कहाँ की। ना, ना, आप घबरा जिन। तो आप ये ऐसा करा दे तुम। अरे, हम बहुत बढ़िया लड़की देखे हैं। वाह। हमका का जानी मानस ना? नहीं, गदेला वाली ना। यार चाचा यार, इतना ना बोला कर। हाँ, बहुत खोज देता है। खोज देती। बेटवा, एकदम नगद बिटिहनी हेरे है। आहा। ले आओ चाचा। ठीक है। हाँ, खूब गोल मस्त। तनी और बाढ़ जा। माई वही शादी करब। जौने से अरे तो हम छोड़ के तोहका ढकेलत ही। ठीक है, कहा जौने से। हाँ। एक छौरे के लिए नहीं। भैया बना रहा। हे, कुर्सिया ले ले हो। बस हो। हाँ, एक छौरे से बियाह किया, लेकिन ओकर पचावा खियावा। हाँ? ठीक है। कहाँ का पाए? पता लग कि माई आई गई, हम कहे जाए। कैसे ही लोअर ओअर कन्हवा धरे हबे? हाँ, जात रहे, इसे भाग ये सुने। सुने। अच्छा, और सब ठीक ठाक है? एकदम ठीक है। और बेटवा कैसा है? भले है। मेहरारू? मेहरारू भले है। सब भले हैं? अच्छा। का तबीयत? हम भले ही भैया। एकदम? हाँ, एकदम। जो कनवा अब सही हो गया। सब सही हो गया है। इलाज हो गया तगड़े से। ठीक है, हम चली गई तो। नहीं, नहीं, भले यार, थोड़ के घूमे नहीं, मनोवान हो गया। हाँ। और का? हम करे मछली मारे हो गए थे। बस। ई सब सहूर जिन सीखा मछली फछली मारे। आजकल जेठ बैसाख के महीने में बेटा एका ना किया। लड़ाई रहने हम चिलबिलात रहे ने सबके साथे मौत चला गया। नहीं, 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 ये सब गलत बात है, ये सब गलत बात है। मछली सछली न मारे के चाहिए, उन्हों जीवा। चला। कहाँ चली? चले, तू घुमा ले। कहाँ घूमे का रहा तू तो भाई? अरे, त हम चला गए रहे, कहती कहे जाए घूमी आई। हाँ। लाइट लगाओ गरम। लाइट कहाँ यार? लाइट वाइट हम ना लगा पाई, करंट मार देत है। बहुत डरा था, ये महाराज बहुत डरा था, तू मान गए। और खुनवा वहाँ ढेर का मरबे। मौत का। माई देख ले, फिर मौसी उल्टे सीधा बोलत हैं। अरे, वैसे बोले जा, का करिए, हम आए, ये तो कुछ न लागे इनका। हाँ, अब इनके कुछ न दलदलाई गले, जो तोहका मारी न पाइए, तोहार बियाह रोक न पाइए, करब हम। जैकेटवा दो ठो पहने हैं, जैसे ठंडी। जैकेटवा एक ही पहने हैं। ये दिखा दे स्टाइल इनका। इनका गर्मियों में ठंडी लागी है। देखा। अरे नया। अरे, ये कैसे है? देख ले, खोल दे। ना वो। रहा दे यार, निकाल दे। तो भैया जानता है? बढ़िया वीडियो आप भैया सब तो, आप सब अब बढ़िया बढ़िया वीडियो बने, आप सब देखिए अच्छे से। सबके खूब खुश करा। अच्छा माई, हम चलते ही, चाचा हम चलते ही, हमका जौन अटे चरी में पानी लगाओ। अच्छा, जय। भाई चलते ही, जय। जय अमित कह जा। टेढ़ का भाई, बैठे बैठे टेढ़ हो गए। ए नहु बेकार है यार। मेहरारू डांट देत है ना, तो ये खड़ा रहत है। उठे के हिम्मत ना दे। हाँ। इनका मौसी। तो हम चला ठीक है माई फिर। हाँ, ठीक है भाई। और? आराम से जब और सब ठीक है बेटा। अरे माई, बिट्टी आई है। अरे सदरवा आई गई बिट्टी। अरे आई गई। बिट्टी की रहू दिल्ली में। हाँ, महीनों 10 दिन ना। इतना दिन तो ये सुनसान रहा ना। हाँ। चला, सबके राजी खुशी है। ठीक है भैया, आप सब ऐसे बना रहा वीडियो में, और वीडियो देखे तनी कमेंट करिए कि कहाँ कहाँ से के देखा था। माई आई गया है, एकदम स्वस्थ हो गया है फिलहाल अबहीं तक। हाँ। अच्छा है, बढ़िया है। अब जौन ते वीडियो अच्छी अच्छी बने, आप सब देखिए और लाइक कमेंट शेयर करिए। हाँ प्रताप, ठीक भैया, नमस्कार। नमस्कार।